जाओ कोके, तुहें भगवान यतनो अकिल नाई दिहिन कि होली, दिवाली, दशहरा, ईद, बकरीद, न्यू ईयर, ये सब दारू पीकर मनावे वाली चीज नाई हो भैया। दारू पिए के बाद मनई जनावर होइ जात है, पशु होइ जात है, ओकरे बूझ विचार एकदम खतम होइ जात है, मनई नाई रहत। तब तुहें जब अकिल बुद्धि एकदम धस गए है, तब का बता दिया? मने ये कुल बरस बरस के दिन होत है, मनई वका मनावत है, अपने बड़े बूढ़न के आशीर्वाद लियत है, परिवार के बीच में बैठ के हँसी खुशी से त्योहार मनावत है कि दारू पी के बुच्च होइ जात है एकदम से, हैं? बुद्धि भ्रष्ट होइ गए है तोहार, अंग्रेजी प्रभाव चढ़ गए तोहरे ऊपर, और कौनो बात नाई है यहाँ। देखा चिरौंजी लाल, अंग्रेजी हिंदी छोड़ो, उ तो जवन कुछ चढ़ा है तवन चढ़ बैठा है, वकर फल ये बहुत नीक के पाइन है। अबहीं जवन मुद्दा के बात है तवन करो। कहो कोके भैया, जे तोहरे साथे एतना घटिया करम कइ के गए, तेमहन से केहू के सकल सूरत बोली बानी कुछ चीन्ह पहचान पायो कि तुहू वहीं बूड़ा रहे एकदम से? यका बताओ, अपहर कुछ कार्रवाई के सोचा जाए, अब बात बतकही होई बाद में। नाहीं काका, हमरे होश चेत नाहीं रहा। कुल दो तीन मेल के दारू मिला के पिया दे रहे, सनपात यस गए रहे हम। और दूसरा चीज, वह कुल पीछे से हमला कइ रहे काका। 3-4 लग रही है, 3-4 घंटा कि का बताई दी तुमसे, कुछ कहे भरक नाहीं है। हम केहू चीन्ह पहचान नाहीं पाएन काका, काहे झूठ बोली, कौनो मेर हमें बचाओ, हमरे तो उठा नाहीं जात बा जमीन से। तब मर जा सारे, ओराइ जाए लागे, कम से कम फुर्सत तो मिल जाए हमें। नन्हे सार का समझावत समझावत थक गएन कि भैया हो, दारू शराब न पियो कहूँ जाए के। और जब पियहू के होई तो घरे बैठ के पियो कि मरे लागो तो तुम्हें कम से कम कहूँ अस्पताल अस्पताल लइके चला जाई, दवाई दरमत कराए के छुट्टी पाई हम। लेकिन तू सार पता नहीं कौने घर में पैदा होइ गयो, हमरे कुल खानदान का नाव बोरे दियत बाट्यो। अते का शांत रहते यार झोंकू, लड़िका सज्ञान होइ गए, सरिष्ठ होइ गए। अब ओका यह मेर उटपटांग न बोलो, जानो, लड़िका जब अपने बराबर के होइ जाए तो उनसे दोस्ताना व्यवहार रखे के चाही, ये कुल अनाप शनाप नहीं बोले के चाही। अब जीव के जरे कुल निकलत है मुँह से, कुछ सुख से थोड़ा कुछ कही पाए न ससुर का। देखा तोहरे दुनो जने मुँह बंद किया रहा यार। कोके ई बताओ कि तू सिवनवा में कैसे पहुँचो? जैसे ई खेतवा में बैठ के तो दारू पियो ना होई, कहाँ पियो, कुछ तोहरे याद है? यका हमें बताओ भाई, ओका हम खोजबीन करी, पड़ताल करी कि के तोहरे साथे ई कुल कई के गए है, ओका थाह लगा के ओका थाने में देई। हाँ भाई, तोहरे साथे के से केहू और के साथे करी, ई नाई होए चाही। काका, संझवा तो कुल बतिया हमरे याद है। बप्पा से अपने झगड़ा कई के 500 रुपया साइकिल पर बैठ के मशीनवा गएन, दारू खरीदिन है, सब मिलकर नहरी बैठ के पीन है। ओकरे बाद हमें सब मोटरसाइकिल पर बैठा के कहाँ लइ गए है, काव कीन है, ई नाई हमरे याद है। खाली जब सवेरे हमरे होश आए है, तब हम उठ नाई पावत रहन, इतना ही बताए पाई, वैसे ज्यादा कुछ नाई याद है। बस, बस, होइ गए। जेकरे जेकरे साथे तू गए रहो, जेका बिना पहचाने थोड़ो गए रहो होई, उनका सबके नाव बताओ, चिरौंजी लाल काका नोट करिहैं। नोट करे चिरौंजी लाल, पहले सारन का पकड़ के लाओ, बलक भर मारो यहीं। उन्हें कूट के तब पुलिस के हवाले कीन जाई। ई ना चल पाई गाँव के क्षेत्र में हमरे। अब ई बताओ झोंकू, जब तू जानत हो कि लड़का तोहरे संगत गलत है, गलत आदत में पड़ा है, तो का 500 रुपया दिहो काहे के तू, हैं? अरे काका, हम कोर्ट कर्मे ना दिए तैयार रहने का सारे का। 3 घंटा हमसे बाजिश है यही खातिर कि नवा साल है, हम मैं अपने हित बंधु के साथे मनावे खातिर दाम चाही। एकदम जान लो खाद बोए रहा 2-3 घंटा। तो हम कहन भाई, एक ठो हमरे लड़का है, लाओ दई दे सारे कहिया जाए, आपन बरस बरस का दिन हुआ मनाए लिया, यह सार खुश होइ जाए, यही मारे दई दिहन काका। हम का जानी सारे के करे इज्जत पर हमला होइ जाए इतना तगड़ा वाला। ये गलत बात है झोंकू, लड़के बच्चे कहाँ जात हैं, केकरे साथे जात हैं, काव करत हैं, उनके साथ बात कैसे है, आदत काव है, ये कुल बाप का पता होए चाही। वो बाहर जाए, जब तक वो सफल न होइ जाए, अपन जिंदगी न गुजर बसर करे लागे। तनिका भर गाफिल भय देख लो का कांड होइ गए। वो तो भगवान का शुक्र रहा कि इनके खाली मौज लेके कुल छोड़ दिहिन, मौजिया ले खातिर लेके आए, नाहीं दारू शराब पिया के मनई मार डारत है एक दूसरे कहिया। वो भगवान का शुक्रिया अदा करो और आज से लड़का पर निगाह रखो, ई तोहार आपन जिम्मेदारी हुए। यका कहे फुर्सत नाहीं पैबो कि एक ठो लड़का है नाते दई ध्यान है। अब कोके जो तुम मनई हुआ तो यही लगा रे कसम खाओ, कान पकड़ के उठो बैठो कि आज के बाद जो दारू में हाथ नाहीं लगइबो। नाहीं अब की तो कहो कुल मौज लेके छोड़ दीन है। अगली बार जब फंदम कहूँ पड़ गयो तो मार डरिहैं, जिंदगी से हाथ धोए लेबो। जिंदगी बहुत लंबी है भैया, जिंदगी से प्रेम करो, करे के लिए बहुत कुछ है यह दुनिया में। तवन कई के खुशी मनाओ, दारू कौनो पिए चीज हो, जेका पिए के बाद मनई मनई न रह जाए, हैवान होइ जाए, नाश बने के। आज ही कसम खाई है का? हाँ काका, अब दारू के लंग हम घूम के देखब नाहीं। कुल हमार का बताई कवन दुर्गत कीन है। अब बस ले चलो कहूँ हमें अस्पताल में, दवाई दरमत ले जाई, अब नाहीं हाथ लगाई। और दर्शकगण जितने भी लोग वीडियो देख रहे हो, अरे दारू और शराब कौनो पिए के चीज हो यार, जौन पिए के बाद मनई आपा में न रहे। एका कुल छोड़ो, दूध दही घी बहुत खाए के चीज है धरती पर। यहाँ एक से एक निधि पड़ी है, उसको खाइए, शरीर बनाइए, मौज करिए।